जाओ दहिजरू के पूत, हैं, जाओ, जाओ ओमे हग मूत आओ। तोहरे में न समय पई, हैं, हगनी मुतनी लागत है, हैं। जानत हो लैटरिन नाई बा अपने, तब्बो पुद्द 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 मम्मी टट्टी करब, मम्मी टट्टी करब। ए मम्मी, अकेले डर लागत है, तेहू सथवा चल। काहे रे मरगौना, अकेले जात तोरे डर लागत है? चल हम यहीं खड़ी है, और तो ते वहीं ते हग के आओ जल्दी से, तोर पाद जाके मुँह सूंघब का? जाओ जल्दी से हग के आओ वहीं खेता में। ए अम्मा, वो बड़की अम्मा का वही खेत, हम टट्टी करे डर लागत है अम्मा, हम नाई जाब। इहे लखते रहेन है कि के हमरे खेतवा में हग मूत दियत है। अब हमरे समझ में आवत है कि तू ही लै लै के लड़िकन का अपने खेतवे में यही हगनी मुतनी करवाए रहत हो। बताओ, खेते में गोड़ डारे लायक नाई बाय। अरे जिज्जी, तू तो यस बतुआत हो जैसे मनई में नाई रहती हूँ। अब मने लड़िकन के टट्टी पेशाब लग जाई तो मनई खेत देखी केकर हुई कि लड़िकवा से बढ़ के तोहार खेतवा बाय। अरे लड़िकवा से बढ़ के नाई खेतवा बा, लेकिन ओमे जौन अनाज बोआ बा, ओकर अपमान हुए कि नाई हुए, हैं? ओकर अपमान हुए? लैटरिन हमरे बना बाटे, लैटरिन में बैठाई देउ। कौनो जरूरी बा खेत में लड़िकन के हगाओ, हैं? लड़िकन का हमरे खेत में, पुदुना, हमरे खेत में हगे ना, चाहे आपन हग जौन है कंट्रोल कइले, काहे से कि हमार खेत बर्बाद होइ जात है, हाँ। ऐसन कहा तू बड़की जिज्जी, जैसे तोहरे गर्जिए नाई लागत हमसे, बहुत गर्ज लागत है। हाँ, हरदम नून तेल धनिया हमेशा घटा रहत है तोहरे। हाँ, और जान लो बहुत भारी पड़ी। काव कहे है रे भतार काटी, काव कहे है, हाँ? ते हमरे किहाँ से नाई मांग के लइके जात है, आटा चाउर तोरे रोजे घटा रहत है, राजा महाराजा किहाँ घटा रहत है, यो मांग जोन करत ही ना, हम तो इंसान होई है, हमरे यहाँ से नाई लइके जात है, हैं? आज से हमार तहार रिश्ता खत्म, और ना तू हमरे किहाँ आइबू ना हम तोरे किहाँ आइब, हाँ। ऐसन है ना कि पुदनवा ते चल घरे, हाँ, दूसरे के खेत में हगाई देबू, ठीक है, लेकिन इनके खेत में नाई, हाँ, दुश्मन ठीक है, नाई ठीक, हाँ, और जाओ, हमरो कौनो रिश्ता नाई है, कौनो फायदा है रिश्ता का, कि इमरजेंसी में काम ना आ पावे। चल पुदनवा, चल घरे। हाँ, जाओ, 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 हमहू तोहार कौनो जरूरत नाई है, ऐसन इंसान के, हाँ, जे समझ ना पावे, जाओ। का हो, अबहिन हम मोटका हमार बहिन नाई आइस रक्षाबंधन बान्है, हाँ? आज रक्षाबंधन हुए, कहाँ रहि गई? कौनो सवारी पाइस कि नाई पाइस? अरे झिनकू का पापा अउते हुइहैं। हाँ, आज रक्षाबंधन का त्योहार हो। अरे उनहू घरे देवर जेठ जेठान सभे हईन, सब बांध देइहैं तब तो अइहैं। हाँ, एक दूसरे के हुअत है, ऐसा थोड़ी ना हुअत है कि बिना जिम्मेदारी कैसे चल चले। हाँ, अरे भैया भौजी नमस्ते, रक्षाबंधन बहुत बहुत मुबारक हो। अरे मुबारक हो बहिन, आओ आओ, जल्दी से, मुहूर्त होइ गए है। हाँ, 1 बज के 40 मिनट से ऊपर होइ गए है। हाँ, अब की भाई बहिन रक्षाबंधन सुबेरे के टाइम नाई है, बहुत भारी भद्दरा है। 1 बज के 40 मिनट पे राखी शुरू होत है। हाँ, तो करेक्ट टाइम पे हम राखी बनवावे जाइत है। चलो बहिन, राखी बान्हो। इसे समझो ना रेशम का तार भैया, इस राखी का मतलब है प्यार भैया, इस राखी का मतलब है प्यार भैया, इस राखी का मतलब है प्यार भैया। चाहे छूटे चाहे संसार भैया, चाहे छूटे चाहे संसार भैया, लेकिन ना तू ये छूटे हमार भैया, लेकिन तू ना छूटा हमार भैया। इसे समझो ना रेशम का तार भैया, इस राखी का मतलब है प्यार भैया, इस राखी का मतलब है प्यार भैया। अरे ये बहिनी, राखी तो बांध दिहु, कौनो गिफ्ट नाई चाही? ए भैया, हम तोहरे लंबी उमर खातिन बांधी थई राखी, ई ना कि हम कौनो गिफ्ट खातिन। लेकिन अब्बे गुस्सायु ना, लेकिन अब्बे गिफ्ट ना दे तो गुस्साई जाबू कि भैया कुछ नाई दिहिन। ई भौजी तोहरे लोग का सोच ऐसन हो। हाँ, तोहरे लोग अपने नैहरे में गिफ्ट आने जात होबू, लेकिन हम गिफ्ट नाई आने जाइत। हाँ, जौन प्यार से हमार भैया दे दिन, उहे सही, आशीर्वाद दे दिन तो आशीर्वादवे सही। ले बहिनी, तोहरे खातिर अंगूठी बनवाए ही। हम पहिले जानत रहेन ते कुछ नाई मंगबई, यही नाते तोहरे खातिर सोने का अंगूठी बनवाएन है। हमार एकलौती बहिन हो, कैसे न गिफ्ट दियबई हम? हाँ, हम जानित है तोहरे अंदर लालच नाई है। कहो झिनकू के पापा, हमसे नाई बताए रहो कि हम अंगूठी बनवाए है। काहे तू तहार भैया जौन दियथिन तू हम्मे बतावत ही? हम अपने बहिन के दियत है, हमरे भाई बहिन के मैटर हो, तू तक का जाई, हैं? कौनो हम जोरू के गुलाम होई का कि तुहसे पूछ के तब भाई अपने बहिन के गिफ्ट दियबई? हाँ, ले बहिनी हमार, ले ले, अंगूठी पहिन ले। भैया, ई संसार में हम्मे तूहे, तोहरे जैसन केहू मानी नाई पाई। हाँ, हम बहुत मानित है भैया, हम इहो जानित है कि तू हम्मे बहुत मानत है। अच्छा भैया, जाई ना चाचा किहाँ, जाई बान्ही आई भैया कई राखी है, उन्हू अगोरते हुइहैं। ऐसे न जौन कहू बहुत कहू, चाचा किहाँ जाए के नाई बा राखी बान्है। हाँ, हमसे उनसे झगड़ा भय है, हमरे खेते में हगावे जात रही लड़िकन के, तो जाए के नाई है, चाहे जौन हो जाए। ये भाभी, गुस्सायु ना, लेकिन तोहरे देवरनिया जानो। और लेकिन हम तो जाबे राखी बान्हे, हर साल बान्ही थे, उनके बहिन नाहीं है। इतने भाइन के बीचे में हम अकेले है तो बान्हब जरूर है। हैं, तोहरे देवरान जेठान का मसला हो, आपन हल किहू कि नाहीं भैया? हाँ बच्ची, जाते जा, राखी बान्हि आओ। हाँ, एकरे बाती में ना आवे, ई मोटकी ऐसे हइये बाटे। अपना जाई तो गाँव भर के बान्ह के लाई। हाँ, और ई ऐसे कहत है, जाओ बान्ह के आओ। इनके कहे में ना आओ, बड़ी आई हैं, इनसे झगड़ा भय बाटे, 2 दिन का झगड़ा। अब झगड़ा हुई, साझा कई साथे में नामू नामू बैठ के खइहैं, और कोनो पंचायत होई बुराई सास नंद कई तो दोनों जनी मिली जइहैं। अब आया ही बड़ी झगड़ा। हाँ भैया, तब जाई थई राखी बान्हे, हैं, अब आई। जा। कहो, अबहीं नहीं आइस नाई छिनकी रक्षाबंधन बान्हे, एतना लेट होइ गए। यही अगोरा रक्षाबंधन बान्हे खातिन, अब की थोड़ी ना अइहैं रक्षाबंधन बान्हे। अरे काहे, का होइ गए? कुछ होइ गए का? अरे उनके भौजी से हमसे झगड़ा होइ गई, उहे तनी पुदनवा के लइके गए रहन खेते में, हम कहेन लैटरिन कइले, वही झगड़ा कइली मोटका। हाँ, तो अब अपने नंद के थोड़ी ना अइहैं देवे रक्षाबंधन बान्हे। अरे नाई, हमार मन कहत है हमार बहिनीवा आई, हाँ, रक्षाबंधन हमें बान्ही। देख लिहो, नाई आई, चाहे जौन होइ जाई तहार बहिन अब की। अरे भौजी, काहे नाई आइब बान्हे रक्षाबंधनवा अपने भयवा के? तुहे का लागत है कि हम नाई आइब? देखियो, हम कहत रहन कि हमार बहिनीवा आई, हम्मे रक्षाबंधन बान्हे। अरे मने एकलौती बहिन है हमार, आई नाई रक्षाबंधन बान्हे, कैसे सोच लियो नाई आई हमार बहिन? अरे भैया, कहे दो भौजी कई, इनके गलत सोच है, मने काहे नाई आइब? हमार भाई और एकलौती बहिन सब कई हम हई, हर साल बान्ही थे, अब की नाई बान्हब, अइसन होइ सकत है? अब भैया इनके देवरान जेठान के का हो, इनके देवरान जेठान फिर एक होइ जइहैं, का रखिया फिर आई, नाई आई ना? माफ कइ दू बहिनी, हम त जानी नाई आइबू रक्षाबंधन बान्हे, के जाने मोटका जिज्जी नाई आवे दे। ए भौजी, मोटका जिज्जी अब उनके बस में हम थोड़ी ना है, हमार बियाह होइ गवा है, जहाँ हमार मन कही वहीं हम जाबे आइबे, और का? ई कौनो मतलब हो कि देवरान जेठान में झगड़ा भई बा तो हम अपने भाई के रक्षाबंधन नाई बान्हब? ई गलत बात हो। हाँ, लाओ जल्दी से मुहूर्त होइ गए, लाओ जल्दी से बान्ह दे रक्षाबंधन। बैठ बहिनीवा बैठ, बान्ह दे रक्षाबंधन। ई बताओ, हमार मिठाइया लाए हो जौन ते अपने हाथवा से बनावत है? हाँ भैया, मने ऊ कैसे हम भुलाई सकी थई? तहार फेवरेट मिठाई लौकी कई, ऊ हम बनाए के लाही भैया। ओ राखी कहेला हरदम सवनवा में, राखी कहेला हरदम सवनवा में। ओ भैया, बहिन के रखिहा तू मनवा में, राखी हरदम कहेला सवनवा में। ओ बहिनी रहेल तू हरदम मनवा में, ओ बहिनी रहेल तू हरदम मनवा में। ओ बहिनी पूरा होए तहर अरमनवा हो, बहिनी रहेल तू हरदम मनवा में। राखी हरदम कहेला सवनवा में, भैया बहिनी के रखिया तू मनवा में। इसे समझो ना रेशम का तार भैया, इसे राखी का मतलब है प्यार भैया, इसे राखी का मतलब है प्यार भैया, इसे राखी का मतलब है प्यार भैया। ए बहिनी, हला इहे गिफ्ट के रूप में इहे हमरे लगे साड़ी रहा, जानत हू ज्यादा पैसा वैसा नाई हमरे बाटे भाई। हाँ, हई साड़ी हलो। अरे हमार भौजी, इहो ना दिए होतू तो कौनो बात नाई, हमें प्रेम चाही खाली, तोहरे लोग ठीक ठाक से रहो, हमें मानो जानो नंद समझो और हमें कुछ नाई चाही। अरे हाँ बहिनी, उ तो हम जानबे किहन, अब किए जान गन, हम जानी रक्षाबंधन नाई बान्हे अइबू, लेकिन आयु, हम बहुत खुश हई बहिनी, बहुत खुश हई। ए भौजी, कैसे सोच लिउ हम नाई आइब, हैं? मने हम अपने भाई के छोड़ देब झगड़ा खातिर, हैं? और देवरान जेठान के सास का झगड़ा तो हरदम लाग रहा था, लेकिन भाई बहिन का प्यार अटूट है भौजी, ई कैसे छोड़ सकी थे हम? तो भौजी चली थे, हैं? चली थे, फिर आई, फिर मुलाकात होई। ठीक बा बहिनी, ठीक बा। बोलो, बोलो। देखो, मानी नाई चली गई रक्षाबंधन माने, हैं? कौनो बात बाना थी, गिफ्ट खातिर एक ठू। ते काहे भुलाई जात है? रक्षाबंधन गिफ्टे खातिर नाई होत। हाँ, अउ मारे लागब अब्बा तहार, सही होइ जाई दिमाग जौन है। भैया, अब चली थे, हैं, रक्षाबंधन बांध के, काहे से घरे बहुत काम बा, हमार नंद नंदोई घर ही है ना बहिन। अरे बहिन, आज रुकतिउ नाई, आज रुक जाओ, बिहान जायु। आ जाओ, जाओ, हमर को कौनो काम नाई बाटे। हाँ, जब रुकबू नाई, इतना हमार बात मनबू का? इतना कहन कि ना जाओ, ना जाओ, तब चली गई। देखो भौजी, गुस्सा नहीं हम जानित है, लेकिन देखो, राखी साल में एक दाई आवत है। हाँ, और तोहरे लोग का झगड़ा कारण हम दुश्मनी काहे लेई? तोहरे पटीदारी पटीदारी झगड़ा है भाई भाई में, तो हम काहे आपन भाई छोड़ दी? हमार तो दोनों भाई, जैसे तू भौजाई, वैसे वह भौजाई, हम अकेले केहू लइके नाई रह पाइब। हाँ, हमार दोनों भाई हो, हम दोनों जगह ही जात बान्हे। तोहरे लोग के आपसी झगड़ा बाटे, एक दिन दुई दिन में सही होई जाबू। कूटन वाली कूटी जइहैं। हाँ, सास पतोहिया एक्के होइहैं, उहे निहाद है। तोहरे लोग फिर एक होई जाबू, हम तीत होई जाबू। यही नाते भौजी, ई गलत तहार राय होए। ई केहू के नाई देवे चाही राय कि झगड़ा भय बाटे तो हम ना जाई रक्षाबंधन बान्हे। गलत बात हो। हाँ, तो भौजी, अगर बुरा लाग हो तो माफी मांगी थे, हम जाई थे, लेकिन जौन सही रहा उहे हम बताएं तुमसे। नाई बहिनिवा, ते एकदम सही काम किहे, ते बहुत बढ़िया काम किहे है। हाँ, हम खुश है। ये इन्हन के नगिनियन के कमवे इहे रहत है डसे वाला। हाँ, अब बहिनी जाओ, लेकिन फिर आए। तो भाई बहिन, दीदी बहिनी, हमार वीडियो कैसन लाग आप लोग के बतइहें, हमार डिसीजन सही रहा कि गलत रहा, कमेंट कइके बतइहें। तो भाई बहिन, हमरे चैनल के जे ना सब्सक्राइब किए हो तो सब्सक्राइब कइ ले और लाइक कमेंट जरूर करी। हमार वीडियो देखे के लिए धन्यवाद। रक्षाबंधन पे हम आप सब भाई बहिन के बहुत मुबारकबाद देत है। हैप्पी रक्षाबंधन। भैया बहिन, दीदी बहिनी, हाथ जोड़ के हम आप लोग के रक्षाबंधन के हार्दिक शुभकामनाएं। हाँ, आप लोग के रक्षाबंधन मुबारक हो, हैप्पी रक्षाबंधन। आप लोग के मुबारकबाद देत है। भगवान सबके भाई बहिन एक रहे। हाँ, एक रहे सबके।